काका, कौनो चीज बताओ जौन बढ़िया होए। बढ़िया का हो? अरे, ऐसे जान ले, अपने भारत और विदेश के अंतर। अब विदेश वाले हैं, वो सब जश्न मनाई जानते हैं, जैसे कौन चीज का आविष्कार कर दिहन। हाँ। तब जश्न मनावत हैं। अपने भारत में लड़के के 1 साल उम्र घट गई तो ओकर जश्न मनावत हैं, लिया के डीजे, लिया के जौन है मुर्गा दारू, खूब टकाटक जौन है, ऊ सब जश्न मनाई जात है। हाँ, सबके अपन अलग ही अलग। अगर जैसे तोहार भैंस लागत बा, ओका कुछ होई गे, मर मुराई गे, तब पड़ोसिन कही, "अरे बहिनी, इतना जौन है दूध देत रही, लेकिन कभऊ एक घूंट लड़कियन के देहस नाई। एक दिन मांगे गई रहे, तो कहे, आज लाग नाई, हेस होई गे।" दुनिया भर कानून बता ना। भूसा डावे ना जाई। हाँ, तो ई सब होत भैया। अब जौन है, जैसे पड़ोसी के कमात रहे बढ़िया पैसे, ओका कुछ होइ जाए, एक्सीडेंट होइ जाए या कौनो चीज होइ जाए, लड़ जाए, मर जाए, तो ओमन पड़ोसी खुशी हो। अब तोहरे सामने आए कुछ और बताई। उनके सामने कुछ। हाँ। अरे भैया, अरे बहिनी, बहुत निक मनई रहे। बेचारा अकेले कमोइए रहा, तीन तीन लड़के हन बेचारे। कैसे बतावा परवरिश होए, बतावा ये, या भगवान चाकी डाल दे। मुँहे पे बोली, आ जब पछौड़ हो जाई ने, ओकरे बाद दू जनी बतियही, "ए बहिनी, गाड़ी लेके जात रहा, जना जहाज चलावत रहा, उड़त की जात रहा। ए भले होई, बड़ू गाड़ी में चर्बी रही करे।" सन्न दाई, सन्न धाम। हाँ, यह तरीके के जश्न मनावत हैं अपने के ही। ऐसे नहीं सुने। तोहरे घरे के अगर जौन है, कौनो लड़की के कुछ होइ जाए, कतौ कौनो बात, ओका बदे जान ला कि पूरा गाँव डुग्गी पीट दें। अपने घरे होइ जाए ना, जना मरन होइ गई, एस होइ के, जना कुछ भबई नहीं कीन, एस बोली। ये अपने भारत के वो है, कहानी है। जश्न कुछ अलग ही प्रकार से जश्न होत है। एक बरम आगे अपने से एक और लाग भइये। हाँ, काका। जैसे तोहरे खेते में गोरू चल रहे हैं, हमें बड़ा आनंद आवत बा। तोहरे के हम हाँक देब, बड़ा आनंद आवत बा। अगर हम तोहरा में हाँक देई तब तोका बहुत जलन होत है। इही तो है, कतौ तू खुश तो कतौ हम खुश। समझे? हाँ। और आजकल एक रिवाज चला बा अंधभक्ति वाला, समझा? अब अंधभक्त के का कहत हैं, जानत है? के कहत है? अंधभक्त वो हैं कि उनकर कहें गांड मारी जाए, मुँह बरबरान जाए। वही हाल बा। वही हाल बा अंधभक्त वाले। उनका जानते हैं, चाहे घरे कुछ हइये ने, कहें घरे कुछ हइये ने, आइए गइन बुझावे। हाँ, तो उनकरे घरे कुछ बा ना, गांड फाटी भंगार भब, लेकिन जयकारा लगावे में सबसे आगे है। एक जान ले। अब जैसे बात होत है कि भैया सन 2014 से पहले का रहा, सन 2014 के बाद का बदलाव है। हालांकि वो बहुत पहले जौन है इतना आगे नाहीं रहा, हर देश ही नाहीं रहा। इंटरनेट मान लो जौन है इंजीनियर वैज्ञानिक लोग लेके आए हैं। हाँ। एमन जयकारा अपने प्रधानमंत्री जी खुद। हैं? एका अंधभक्त लोग करत हैं। एका नाहीं देखत हैं कि सन 2014 से पहले जवन तोहार फोन आवत रहा, जवन सिम रहा है, कबहूँ इनकमिंग तोहार पैसा ना लागत रहा। हाँ। अब तो ना रिचार्ज करा के धरावत बंद होइ जाए मोबाइल। ई सन 2014 के बादे भवा। आज कितनी महंगाई होइगी, आज बेरोजगारी कितनी होइगी, सब बैठ के यहीं जौन आए लोढ़त उलत हैं, सब जयकारा खाली लगावत हैं। कुछ घरे खाए के नाहीं ने। हाँ। चोरी कतौ, चोरी कई खात हैं, कतौ पाइप केहू चोराई ले आवत हैं, कतौ केहू साइकिल चोराई ले जात हैं, केहू गाड़ी चोराई ले। ये कुल बढ़त बा, लेकिन तब केहू कुछ ना देखा। आ जीडीपी पूछ ले, जयकारा लगा यहीं पहले, पूछ ले कि जीडीपी का होत, पता ना नहीं जीडीपी होत है का। समझे? देश के बारे में कुछ नहीं पता, लेकिन जयकारा लगा हम सबसे आगे। जयकारा ना छूटे। हाँ। बड़ी समस्या चलत बा अपने भारत देश में।